नाती और पोता बिना हो, नाती और पोता बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना ना सोहे बहिनी, बहू हो बिना अंगना ना सोहे बहिनी। नाती और पोता बिना हो, नाती और पोता बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना ना सोहे बहिनी, बहू हो बिना। ऐ का बताई बहिनी, हमरे टोला मोहल्ला में जतना कुल हमरे बेटवा के समौरी रहेन, कुली बेटहनन के बियाह शादी होइ गे और कुलिन के एक एक दू दू ठे गदेला होइ गेन। और किहू किहू के गदेला तो बहिनी 5-6 साल के होइ गेन, स्कूले जाए लागेन। ऐ फूका पड़ै जाए बहिनी, हमरे बेटवा के अबे तक बियाहे के जोगा न बनत बा। राम दे बहिनी, हम तो पतोहे के टेंशन में एकदम दुबराई जात बाटी, एकदम जैसे झुराई जात है। सबका पतोहू आवे जाए लागिन, बनाए खियावत हईन, गोड़ हाथ मीजत हईन, कपड़ा लत्ता छाटत झुरवात फैलावत हईन। और अबे हमरे बेटवा के बियाहे नाई होत बा बहिनी, का करी, हमरे त बन्ने चिंता होत बा। माई, ए माई। का या भैया? का रे माई, हम ऐसे रड़ुए मर जाब? हमार बियाह शादी होए कि ना होए? इतना लड़किया कुल हमरे साथे पढ़त लिखत रहेन, गुल्ली डंडा खेलत रहेन, बैट बॉल खेलत रहेन, कुलिन सारन के बियाह होइ गए। एक ठे हमही रड़ुआ अबे तक परा है, जौन हमार अबे शादी नाई होत बा। है जा काटू, तोहार देहिए वही लाए बाटे, न देखे लाए, न सुने लाए, त के तोसे बियाह कराई? यही कुल के मारी कही था कि ढेर ढेर तई खावा कर, लेकिन तन के वह चटनी ना चाट लेबा, बस वह दिन भर बेवड़वन की ना घूमबा। सीख अस बाहर लमघोड़ा अस, त के अपने बिटिया बियाह करे तोरे संगरिया? हम सौखन मर जात है कि हमरे बेटवा के बियाह होए, हमार पतोहू आवे, हमहू बनवे खियावे समय समय से, मऊ बुढ़ाई जाए, चूल्हा चौका से छुट्टी पाई। लेकिन दहजरू पुताऊ तोहसे के अपने बिटिया बियाह करबे करे? धुरन बांस अस है। माई, अब की हमरो बियाह कराए दे, हम जानित नाई कुछ। हाँ, सरवा जौने ओरी जहाँ जाइत है, कुल हमके देख के राह बेराई लेथिन। कहीं भागा, रड़ुआ सारे आवत बा, कहीं एकर बियाह शादी नाई होत बा, ई हमरे सबके साथे रहत, हमरे सब बियाह शादी ना होए। हमरे साथे केहू खेलत ओलत नाई ना, हमरे साथे कौनो रहबे करे, बोलबो नाई करतन सारे एक्को मिला। अरे केहू आवे देखे सुने तब तो बियाह कई दे भैया, ऐसे मनमानी केकरे साथे ले जाई तो बियाह कराई देई हम? पहला नंबर भियान से तू दिन भर में 10 दाई खाना खाया, एक बटुआ चाउर बनाई के धई देबे और एक डब्बा रोटी पोई के धई देबे, एक कढ़ाई सब्जी बनाई देबे, दिन भर उहे खाया, जौने तन के मोटाए जा, देखे लाए होई जा। अब केतना खाई रे माई, खाई थे तब, अब मोटाते नाई है तो एमा हम का करी? आ जैसे तोहार बाप बाहे मरे लहा, वैसे तूहू बाहे, केतना खाए ला, हाड़ मार से पता ही न चले कुछ। माई, अब की हमार बियाह कराई देना, हम कुछ करब ओरब ना, बताई देई था। हाँ। अच्छा चल ठीक भाई, तै जाए के खाना वाना खा, हम कौनो दिमाग लगाई थे, देखी कि उस बातचीत करी, ठिकाए जाए तीन लगने कई देई तोहार बियाहवा। का बताई बहिनी, 5 किलो के डिब्बा घिउ भर के धरे है। ये दहिजरा पूत के कहे थे, वही रोटी में मार घिउ चपोड़ चपोड़ खावा कर, दाल में 2-3 चिम्मच डाल के खाए लेवा कर, कम से कम 10-20 रोटी खावा कर एक जून में, एक बटुआ भात खाए लेवा कर, एक कढ़ाई सब्जी बनाई के रखी तो के खाए लिया कर। लेकिन ई निमाहुर गाड़ा रच के चटनी नाई चाट ले और भाग गया था फुर्र से। इनके केहू देख के कहे बहिनी, खाते पीते खानदान के हन, केहू कहे बहिनी ये हमार बेटवा हन? अब हमरे बेटवा के उमरियो 35 के पार होत बा बहिनी, अब हमरे बड़ी टेंशन होत बा कैसे एकर बियाह शादी होए। केसक करी बहिनी, न कौनो लड़की वाले आवत हन देखे ताके, न केहू के पूछत पछोरत बा। तोहरे बेटवा बियाहवा होए कि ना होए, करबू कि ना करबू, का कैसे? एक जने अगुआ जाने है, सुने है, वो बहुत बियाह शादी करावत हन। चली उन्हें बातचीत करी, का जने ठिकवाए दे। गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जा। ढुम पुचक ढुम ढुम पुचक ढुम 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 ढुम। हाँ? अरे गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। आहे हाय हाय हाय। अरे का बताई भाई, ये सैती लगन पाती चलत नाई बा। ये सैती हम बड़े घाटा में चलत हई। 2 महीना पहिले लगन जोरान रही त खर्चा पानी चलत रहा, तो बड़ी दिक्कत होत बा है, कौनो खर्चा पानी जुगाड़ नाई होता है, कौनो से जुगाड़ पानी हो जात त बढ़िया रहा। अरे भैया राम बझावन ओझा, तू ही है या? हाँ, हम ही तो हई। कहाँ से आवत हऊ? अरे अगुआ, हम आवत हई बड़ी दूर से, हमरे एक बेटवा बाटे, उही के बियाह करावे के रहा, कहूँ लड़की ओड़की होए मसरफ के तो बतावा। अरे हम एस नॉर्मल सार्मल शादी नाई कराई, हम तनिके तगड़ा वाला शादी बियाह कराई थे। अरे गोरू बछरू तगड़ा सुने है, गाय भैंस तगड़ा सुने है, तो भैया ई शादी बियाह कहिया से तगड़ा होई लग? अरे हमार कहे मतलब थोड़ा अलग टाइप में बियाह, जैसे केहू काना रहा है, केहू लंगड़ रहा है, केहू लूल रहा है, केहू गूंग बहिर रहा है, यह मेर का शादी बियाह हम कुल कराई थे। तोहरो लड़कियों में कौनो कमी बा का? अरे नहीं नहीं भैया, हमरे लड़कियों में कौनो पै नाई बाटे, हमार लड़कियों भला चंगा बा है। ये एक पै बा कि थोड़ा कमजोर बा देहिया से। अच्छा, वैसे तोहे देख के तो लागत नाई बा कि तोहार लड़किवा कमजोर होए। अरे भैया, बात उ ना है ना, बात ई बा कि हमार लड़किवा अपने बापे के पड़ गया बा है। अच्छा, अच्छा। भैया, तोहरे नजर में कौनो मसरफ के लड़की होए तो बतावा। देखा भाई, बियाह हम ऐस ओस नाई कराइत। देखा, अगर बियाहे में हमें 50% देबू, जोन लेन देन में मिले, तबे हम बियाह कराइब। 50%? माने बहिनी, दान दहेज जवन कुछ मिले, आधा इनके देइ के पड़े? एस कवन मेर का अगुआ होथन बहिनी? हम तो सुने रहे खाली अगुआ भड़ुआ जौन एकाखे डाली डलिया ले लेथन झांपी झूपी, नहीं तो एकाध ठो बर्तन धोती कपड़ा ले लेथन। इतना के लेथ बहिनी 50%? अरे 50% में थोड़ा मने ओसे कमे ले लिहे। नाही, यह मेर का हम कुल काम करबे नाही करी। दहेजे में अगर हमें 50% देबू, तबे हम बियाह कराइब। अब का बताई बहिनी, एक तो हमरे बेटउआ के उमरियो ज्यादा होत बा, तो कहूँ ओकर बियाहवो नाही ठिकात बा, और ये दहिजरू पुतहु हन, आधा दहेज मांगत हन। तो का हम करी, हमरे कुछ समझ में नाही आवत बा। देखा, अगर तोहरे न समझ में आवत होए, तो यहाँ से जा। हमें बझावा ना, हमें और काम बा है, हम जाई। का बताई बहिनी, उमरियो ज्यादा होत चली जात बा हमरे बेटउआ के। अबे जब नहिकार देब, तो बियाहवो न होए हमरे बेटउआ के। एसे अच्छा बा बहिनी, दे ही दी आधा। चला भैया, ठीक बा, हमें मंजूर बा, जतना दहेज मिले, ओमे से आधा तोहे दे देब। चला तो फिर ठीक बा, ये जान ला कि लड़की तोहे मिल गई। तो भैया, बियाहवा हो जाए ना हमरे बेटउआ के? हाँ, हाँ, बस ये जान ला कि तोरे लड़किया के शादी होई गई। लड़किया देखे ताके है का? होई तो हमहू देखाई दे। अरे हम एसो सगुआ नाई है, हम झट मंगनी पट बियाह कराई थे। रिश्ता आवत है, हम फटाके निपटाई देई थे कि वे कई दो दिन में तोहरो वाला फाइनल कर देबे, टेंशन मत लिहू। अच्छा ठीक बा भैया, तो हम जात है, अगर लड़किया मिल जाए तो फोन करके बताई दिया हमें। इनका जल्दी ये की है। हाँ, हाँ, जल्दी है, ये जान ला कि 4-6 दिन में तोहरे बेटवा के बियाह भवा। चला तो अच्छा ठीक बा, जल्दी ये तनी कहे रहा, हम जात है। भवानी पड़े जाए बहिनी, कौनो खानी है जान ला कि ठिकाई गवा हमरे बेटवा के, नहीं तो हमार बेटवा ऐसे रड़ुए मर जात। चला भैया, बोहनी तो बढ़िया होइ गया, ऐसे भगवान आपन कृपा बनाए रहें, ऐसे लक्ष्मी माई आपन कृपा दृष्टि हम पे बनाए रहें। ये जान ला भैया, तो हमार मजा ही मजा बा। अरे ऊपर वाला, अरे ओए होए होए होए, अरे ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के, ढुम पुचक ढुम ढुम पुचक ढुम ढुम। अरे हाँ भैया, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ से आवत हऊ? अरे भैया, हम सुने कि तू अगुवाई करत है, लड़का लड़की के बियाह करावत है। हाँ, सही है सुनी हो। यहाँ पूरे एरिया भर में जितना शादी बियाह होत ना, कुल हमही कराई थे। हे मोर भैया, एक ठो हमरो लड़की बाटे, उही ताई लड़का देखे बा। हाँ, होई तोहरे नजर में लड़का तो बतौता। अच्छा, तो केस लड़का चाहे? अरे चाहे माने वैसे मीडियम में, कोनो हाई फाई वाला ना चाहे। सही कहा थे, थोड़ थार दूबर पातर रहे लड़कवा तो चले। चले भैया चले, बस घर दुआर ठीक ठाक रहे चाहे बस। नहीं, नहीं, घरे परिवार में कोनो दिक्कत परेशानी नहीं बा, खाली लड़का हुआ शरीर से थोड़ा कमजोर बा। अरे हाँ, हाँ भैया, चले, चले। लेकिन हमार एक शर्त बाटे, वो हमार शर्त पूरा करबू तबे तोरे बिटिया बियाह कराई। कौन शर्त भैया? देखा, जवन तू दहेज देबू, ओहमे से आधा हमें चाहे। अरे मोरे माई हो, कहो भैया, एस अगुआ तो हम पहली बार देखत है, इतना तो केहू नहीं मांगत। अच्छा, तो एक काम करा, तू अब यहाँ से जा, जा, जैसे बियाह शादी करावे के कराई लू। हाँ, हमरे पास टाइम नहीं बा, हमरे लगे बहुत जने हैं, जा। अरे नहीं भैया, तू तो रिसियाई गया। वैसे बतिये करत हो, यहाँ हमरे लगे सकड़न मनई आवत है, वैसे हमरे पास समय नहीं बा है, तोहे नहीं देवे के बा है आधा, तो यहाँ से तू जा। अरे भैया रिसिया ना, अच्छा ले लिहा 50%, तू ही जौन मांगत है ले लिहा। अब ठीक बा, ये जाना कि तोरे बिटिया बियाह पक्का बा। लेकिन हे भैया, हमरे बिटिया में थोड़ा प्रॉब्लम बा। कानी ओनी बा का तोहार बिटिया कि बहिर बा? ए भैया, कानी कोतड़ ना आए, ना बहिर आए, ना लंगड़े लूल बा। ए, तब कौन प्रॉब्लम बा? ए भैया, तिनका खाली है कमी बा, हमरे बिटिया का जनी काहे मोछ दाढ़ी जाम गया बा। अच्छा, तो तुम्हें पहले बतावे चाहत रहा ना, तो का एमे ओमे बतियावत हो कब से? अरे मोर भैया, अब हमरे बिटिया के जिंदगी तोहरे हाथे में बा। कहूँ से कोनो लड़का भिड़ाई के बियाह उआह कराई देता, हम बियाह शादी करके छुट्टी पाइत, भार उतरत हमरे जीव के। चला ठीक बा, बियाह हो जाए, लेकिन आधा दहेज हमरे ताई रखू। अच्छा, माने लड़का मिल गया बा? हाँ, हम लड़का देखे है, अच्छा घर परिवार बा, अच्छा खानदान बा, सब चीज में ठीक ठाक बा, खाली रच के शरीर से दूबर पातर बा। ए भैया, चले, चले, कवन हुआ पहलवानी करे जाए के बा? कि बा हमार जाए, बनाए, खियाए, मोटाए जाए। अच्छा, अब हम चलत है, जैसे होए फोन करके बताई दिहे। हाँ, हाँ, ठीक बा, हम फाइनल करके फोन करके तो बताइब। चला बहिनी, कितना दिन से हमरे बिटिया बियाह नाहीं होत रहा, कैसो कैसो होई जात त हम छुट्टी पाई। गाँव के मेहरारू भतार काटिन ताना मार मार के हमार पेट भर देत रहिन। लागत भैया कुबेर महाराज आज हमरे ऊपर मेहरबान बाहन। ए, जान लो भैया, आज हमार लॉटरी पे लॉटरी लागत बा। अब तो 4-6 महीना के ताई खर्चा के जुगाड़ होए गयो बा। लियावा, ही लागे फोनवा लगाई, लड़कवा के यहाँ बताई दे कि लड़की मिल गई बा। हेलो, हेलो, हाँ, हम अगुआ बोलत हई। अच्छा, अच्छा, अगुआ भैया, नमस्ते, नमस्ते। हम ई कहत हई ना, लड़किया हो कि हम देख लिहा। तोरे बेटउआ का लड़किया जोड़ी एकदम फिट बा है। जहिया मन करे वहिया बारात लेके चली आवा, अपन दुल्हन लेके जा। अरे अगुआ, तोहरे मुंह में घी शक्कर, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। बस हम झटपट बारात लेके आवत है बाजा गाजा के साथे। ठीक बा, लेके आवा, तनिके हमरे दहेजवा के ध्यान देहे रहू। अरे हाँ भैया, ध्यान देहे है, तोहार आधा बा, आधा ले लिहे। चला भैया, अब 4-6 महीना कहूँ कमाई धमाई जाए के जरूरत ही नाहीं ने। आराम से अब खाली मस्त से बैठ के खाई पी और सोई। अरे मोटकी पतरकी रे, आय हाय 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 हाय। अरे मोटकी पतरकी रे, मारे गुलेलवा, जियरा उड़ी उड़ी जा, ढुम पुचक ढुम ढुम पुचक ढुम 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 ढुम। अरे मोरे रनिया, छोड़ के तू जात बाटू अपने ससुरवा। आहाहा। अरे मोरे मैया, तू ही तो हमके भेजत बाटू। आहा। अरे मोरे बहिनी, जात बाटू ससुरवा, त ढंग से रहू। अरे मोरे बहिनी। अब लोटवा का पनिया तोहका के दे रे मोरे माई। हाँ। अब कैसे जियब तोहरे बिना, अरे मोरे रनिया। जैसे पहिलवा जियत रहू पहिले, वैसे ही अब जी लू मैया। कुल सहुरवा ढंगवा सिखावत रहे तोहके, अरे मोरे रनिया। अब हम अपने बुढ़िया के संगवा कैसे रहबे रे मोरे माई हो। सासू के अपने माई कहू रनिया। सासू जे हमका तनवा मरिहैं रे मोरे मैया। जब हम एक्कौ कमवा न करबै त बूढ़ा तनवा मरिहैं रे मैया। बहुतै गरियाए हमार बुढ़िया, अरे मोरे मैया। बुढ़िया का झोंटवा पकड़ के खूब अंगनवा में घेराऊ, ए हमर बिटिया। और जाऊ बुढ़िया तब न माने त बुढ़िया के खटियावा के नीचवा मिर्चा सुलगाई दीहू रे बहिनी। खांसत खांसत बुढ़िया खुदै भाग जाए रे मोरे बहिनी। अरे मोरे मैया, काहे के तू हमका बिसराए देत बाटू रे मोरे मैया। अरे मोरे रनिया, करेजवा पे पथरा धइले रे बाटी। अरे मोरे करेजवा। अरे मोरे बिटिया, अरे मोरे हथिया, अरे मोरे सुगवा। अरे मा सुगा, अरे मा करेजा। माई रे, ए माई, ते ऐसी रोवत है, हम ना जाबे अपने ससुरे। अरे नाई बिटिया, नाई, ऐसे मत करा। ई तो रोवे के पड़त है, रसम हवे बिटिया, रसम। अरे मोरे बहिनी, सबके ससुरवा जाए के पड़त है एक दिन। ऐसे ही तुहू के जाए के पड़े, अरे मोरे रनिया। अरे मोर रानी हो। अरे मोरे बहिनी, अरे मोर करेजाऊ। अरे मोरे माई, अब हम कौन भयवा से झगड़वा करबे रे मैया। अरे मोरे रनिया, हुई अपने छोटके देवरवा से पटकी पटका किहू मोरे सुग्गा। हे बिटिया, तोहार आजी खड़ी बाइन तोरे बगलिए, जाओ ना उससे मिल भेटा लो। हे मोर सुग्गा। अरे मोरे आजी, अरे हमरे आजी। अरे मोरे रनिया, अरे मोरे सुग्गा। अरे मोरे दादी, अब के के तू पोती पोती कहि के बोलबू रे मोरे दादी। अरे मोरे रनिया, अब के हमके रोज पियाए पनिया। ए मोरे रनिया, तू तो चिरैया खाने उड़ जात बाटू रे हमार हथिया। अरे मोरे दादी, माई से पनिया मांग लिहा करू। अरे मोरे बहिनी, माई तोहार हमके पनिया नाही देतिन रे बहिनी। रोज ढकेली ढकेली हमके गरियावतिन। अरे मोरे चिरई। अरे मोरे आजी, काहे न तोहर घेटवा धई के दबाई देतिन बूढ़ा। अरे मोरे बिटिया, छोट के रहू, पाली पोस के तोहई बड़ी जे हम किहा। अब हथिया खान होई गई बाटू, त ससुरवा जात बाटू है बिटिया। का रे दादी, जौन पेंशनिया के पैसवा बटोर बटोर धरे रहे, ओके देहे है कि नाय हमें देहे? अरे बिटिया, देहे है, तोहर माई पर्सिया में धरे होइहैं। अच्छा त ठीक बाटे। का रे हे माई, खोआ वाली मिठइया धरे है कि नाय? हाँ बहिनी, धई दे है तोरे बक्सवा में, उस दिन चूटा लाग गए रहन, निकाल निकाल आपन खायू। अरे हे माई, कहाँ है अगुआ चाचा? या यही खड़ा है बहिनी, अगुआ चाचा तोहर, या खड़ा बा है नहीं। अरे अगुआ चाचा, यही मिर्चा हाउ मिला रहे हैं तोहई हमरे ताई। अरे मोर चाचा, ई कुल का कई दीहा? अरे अब हम का करी बिटिया, जहाँ तोहार करम किस्मत रही, अब उहीं तू गयू। अरे हमार बिटिया, ये तोहर मोछिया डढ़िया तोहर करमवा खराब करे बा। अरे मोरे रनिया। का रे माई, इही सबके बिचवा में ऐसे तैं बोलबे? अरे बहिनी, भुलाई गए रहे। अरे अगुआ चाचा, विदा करावा, लेट होत बा। चला बिटिया, चला बैठा गाड़ी में, जा अपने ससुरे, सुखे रहा। अरे माई, आओ जल्दी, परछा अपन पतोहिया। अरे का खड़ी हो ललका दखिनहा बहिनी, जाओ तू काहे ना, हम अपन पतोहिया परछी। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की। परछन हुई 3:30 बजे। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परछन हुई 3:30 बजे। बूढ़ा के सुपवा उठत नाई ना, दुल्हन का मुड़वा झुकत नाई ना, 3:30 बजे। बूढ़ा के सुपवा उठत नाई ना, मोरे दुल्हन का मुड़वा झुकत नाई ना, 3:30 बजे। 3:30 बजे दुल्हन की परछन हुई, 3:30 बजे। चला दुल्हन, अब परछन होइगे, चला अपने कोठरी में। कहो ए बूढ़ा, हम सबे अपने घरे जाई कि ई लागे दुल्हनिया देखाइबू? अरे गजब बाहू ललका दखिनहा बहिनी, अइसन बोलत हउ जइसे गउँवा छोड़ के कहीं भगइया हउ। ओतने दूर से आए बा बेचारी, तनी थकी मानी बा, रची आराम कइ ले, पानी पत्ता पी ले। बहिनी बिहान देखा जाओ। चला ठीक बा काकी, त बिहान आउब दुल्हन देखे। अरे बहिनी, अब दुल्हनिया ते आए गई बा, महीना पनरही रहे। हाँ, त आराम से आपन देखा जाओ, कउनो हड़बड़ी नाहीं बा। चला काकी, परछन होइगे पतोहू का, अब हम सबे जाए अपने घरे। चल भइया चल, दुल्हनिया के लइके चल घरा में। चला बहिनी, कैसो कैसो तो हमार बियहवा होइ गया, लेकिन बहिनी, जब आज हमार दुल्हवा हमका देख लिए कि हमरे दुल्हनिया के दाढ़ी मोछ जाम बा, तब बहिनी होइ जाए बंटाधार। अब पता बहिनी, उछिन्ना गाड़ा हमके मार के भगाई न दे जुरते। ए बहिनी, हमके तो कुछ जुगाड़ लगावे के परे, नाहीं तो हमार माई इतना रुपया पैसा कुल खर्च कइके हमार बियाह कराए बा, अतना कुल दान दहेज देहे बा, तब तो बहिनी कुल पानी में चला जाए। तना तो हम जानत है बहिनी, जो हमार दुल्हवा और हमार बुढ़िया हमार शकल देख लेहन दुनो मिला ना, तो हमें 1 मिनट यहाँ घरे में न रहे देही। तो शुक्र मनावा बहिनी, अगुआ चाचा का जनी कहाँ से एहर ओहर कइके हमार बियाह कराए देहन। अब जब हमें यहाँ घर में रहे के बा, तो हमें कुछ दिमाग चलावे के परे। भले के बाद में जाए के पड़ गया हमें तो का भ। जाबो करब तो बहिनी ऐसे ही ना जाबे छूछे। हाँ, जितना खर्चा कराए हैं हमरे महतारी बाप का, उतना कुल वसूल के जाब। अरे मोरे माई हो, लागत दहिजरा पूत दुल्हवा आवत का। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके हो, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके हो। अरे डार्लिंग, तोहार शरीरिया इतना मस्त बा कि तोहार हथवा हथवा, गोड़वा ओड़वा देख के हम एकदम बेकाबू होइ गया है। एकदम अपन चांद सा रोशन चेहरा दिखाई दे डार्लिंग। ए जी, हमार एक ठो शर्त बा, जो हमार शर्त मान लेबा तब हम आपन चेहरा देखाई। शर्त? अच्छा बतावा, कौन शर्त बा? अच्छा ई बतावा, जब सबका दुल्हन आवत हिन तो पहली रात में सब अपने मेहरारू के सोनौला गिफ्ट देथिन, तू बतावा का लइ आई है हमरी ताई? अरे डार्लिंग, अबे तो हम कुछ नहीं लियाए है, लेकिन तू जौन जौन कहबू, जौन जौन मांगबू, तवन तवन लियाए के हम तोहे देबे। नहीं, हमके यही लागे चाहे, सोने का हार। अरे बप्पा रे, सोने का हार? हाँ हाँ, सोने के नौलखा हार। जबला तू हमें नौलखा हार लिया के देबा ना, तबला हम आपन मुँह न देखाई। अरे मोरे मैया हो, अरे डार्लिंग, नौलखा हार बहुत महंगा आवत है, ओका हम बाद में लिया के दे देबे, काहे इतना टेंशन लिए हो? तो जहिया लिया के देबा, वहिया मुँह देखा। चला भैया, कौनो दिक्कत नाई ने, बियाहवा तो होइ गया बा है, आज नाई तो भियान मुँहवा देखौबे करी है। चली भैया, पैसा कौड़ी जुगाड़ करके हार खरीदी, तब ले आई अपनी मेहरारू के मुँह देखी। जा निमाहुर गाड़ू जा, का करे 9 मन तेल जुहात, का करे राधा गौने जाए। नौलखा हार बनवात बनवात जौन तोहरे चार हड्डी बची बा ना, उहो झुराई जाए। चला बहिनी, मनसेधू के कैसो उल्लू बनाए दिहा, जबला हार लइके अइहे न उछुनी गाड़ू, तबला आपन मुँह दिखाऊ नहीं, नहीं। बुढ़ियो से कौनो दिमाग लगावे के परे, नहीं तो जो बुढ़िया देख ले मुँह तो सब गड़बड़ घोटाला हो जाए। जब से आई घरे पतोहिया, चूल्हा चौका छुट गया ना। चूल्हा चौका छुट गया ना, झाड़ू पोछा छुट गया ना। कि जब से आई घर में बहुरिया, चूल्हा चौका छुट गया ना। कि जब से आई घर में पतोहिया, चूल्हा चौका छुट गया ना। अरे बहिनी, का बताई, आज हमरे पतोहू का एक हफ्ता होइ गया। बढ़िया बढ़िया नीके नीक बनाई के देत है गरमे गरम। यही बैठे बैठे दुआरे नामू नामू खाई थे। इहे जान ला बहिनी, अब तो हमार मजा ही मजा बा। अरे काकी, अकेले कुल मजवा ले लेबू कि हमहू सब एक देबू कुछ? अरे आवा, आवा दखिना बहिनी, आवा बैठा। ए जिज्जी, बियाह के दिना बड़ी भीड़ भाड़ रही और जल्दी जल्दी में हमहू सब चली गए, दुल्हनियो नाई देखे रहे। आज आई है सिरकते, चला दुल्हनिया दिखाई दे। हमहू के जौन ले दे के बा, आपन ले दे के छुट्टी करी। अरे दखिना बहिनी, एक हफ्ता बाद आज तू मौका पायू है। का करी काकी, हम सोचे अबे दुल्हनिया रहबे करे एक आध महीना, दिन सिरकते रहत जाब देख आऊ। आ सिरकते रहे खलियरे तो हम कहे जाए देख आए दुल्हनिया। चला काकी देखाई दे हमहू के अपन पतोहिया, देख ले बहरवा से सुंदर देखात रही, एकदम हट्टी कट्टी लंबी चौड़ी देखात रही ता पतोहिया। तो गोड़वा कुल चिकन चिकन रहा, बड़ी सुंदर लागत रही। और का ना बहिनी, सुंदर तो है ही हमार पतोहिया, अतनी नीक हमार पतोह बा, ऐसन गाँव की पतोह नहीं है। काम, काम के जिन पूछा बहिनी, भिनौखे उठ के नहाए धोए के चाय पानी बनाई के दे देत है। बताए बहिनी, हमार पतोहिया इतनी संस्कारी, इतनी संस्कारी बा, आज तक ये घरे के न मनई न मनसेधू के ओकर मुँहे न देख पाए बा। ए काकी, अबे तक तो हम ऐसन केहू घरे नाई सुने रहे। का दुल्हवा नाई देखे बा अबे तक ओकर मुँह? अरे चुप रह तू दखिनहा बहिनी, दुल्हवा काहे ना देखे, दुल्हवा तो देखे ही होए। माने बहिनी अबे तक हम नाई देखे है ओकर मुँह। भवानी पड़े जा काकी, का तू उनका जेठ बड़काऊ हो? अबे तक आपन मुँह तोहका नाई देखाइन? ए बहिनी बड़ी संस्कारी बा, घूघट उठावत नाई एक्को दाईं ऊपर। तो देखा तो हमेशा मुँह ढाँके रहत है। अरे मोरे मैया रे दादा, आज के जमाने में इतनी संस्कारी लड़की मिलब बहुत मुश्किल बाटे। हमें तो लागत बहिनी दाल में कुछ काला बा। अरे काकी, इतने बखान करत हो अपने पतोहिया के, त यही लागे चला हमके तू देखाए दा, हमहू देख लेई। हाँ हाँ दखिनहा बहिनी, काहे ना देखाउब, चला यही लागे उठा, चला देखाई। दुलहिन, ए दुलहिन, ए केवड़िया खोला, तोहके पड़ोसिन देखे आई हैं। अरे बप्पा रे बप्पा, अब ई कवने आफत आइ गई? जौने के मारी बहिनी हम अपने बुढ़िया के नाय मुँह देखाए, जौने जान न पावे हमार असलियत, तवन बहिनी पड़ोसी दौड़ी आवत हैं देखे। ऐ जा भगवान, कौन करम हम केहे रहे, जौन ऐसन तू हमें जनम दे दिहे। शरीर मेहरारू के बनाई दिहे, दाढ़ी मोछ आवाज मर्दे के बनाई दिहे। न त मेहरारुआ लाया छोड़ा हमें, न त मर्दा लाया छोड़ा। चला बूढ़ा लइके आवत हैं मुँह देखे, अब कौनो न कौनो जुगाड़ त लगावे के परे, नाहीं त बंडाफोर होइ जाए बहिनी हमार। जहाँ जान गई बुढ़िया हमार असलियत, तहाँ डंडा लइके हमें खदेरे। तब त बहिनी हम कौनो ओरी के न रह जाबे, न नैहरे के न ससुरे के। अरे दुलहिन खोला केवड़िया, हमहू सभे आई भीतरा। केवड़िया खुली बा अम्मा। अरे काकी, बेटउआ तहार दूबर पातर बा, लेकिन पतोहिया त एकदम महकड़ लइके आई हो। इतनी लंबी चौड़ी, इतनी हट्टी कट्टी। अरे दखिनहा बहिनी, पतोह त जबरदंग रहे चाहे, अपने घरे के कुल काम काज कइ ले सरफरे एकदम जल्दी जल्दी। हाँ काकी, बतिया सही कहत हो। हाँ बहिनी, मरलही पतोह कौने कामे क होथिन, जौन कुछ कइ धइ ना पावे। ऐसे भी त काकी, तोरे पतोहिया हथवा गोड़वा देख के ऐसा लागत बड़ी सुंदर बा। तनी मुँह देखाउ तू, तो देख ले कैसन बा दुलहिनिया। ए हाँ, देख लहो दखिनहा बहिनी, कहाँ कही हमार पतोहिया कानी कोतर बा है कि आन्हर बीन्हर बा है। अरे बहिनी, हमरे पतोहू खान पूरे गउँवा में केहू पतोह ना होइहै। अरे काकी, रहे चाहबे करे कि गउँवा से ऊपर तोहार पतोह रहे। ए तनी हमहू के मुँह देखाए ला त हमहू देखी कि केतना नीक दुलहिन लइ आई हो। उघार दे पतोहिया, घुघटवा उघार दे, देख ले दखिनाही। अरे मोरे माई हो, अब का करी? अब जब घुघुटवा आपन उठाई देब त बुढ़िया के हार्ट अटैक आइ जाए। पड़ोसिन त बहिनी चली जाई जुरते कोमा में। हे काली माई, हे भगवती माई, कौनो आइडिया देतू, कौनो उपाय देतू, आइडिया देतू, बची त यहाँ बुढ़िया से। अरे पतोहिया, उघार दे घुघटवा। अरे शर्मा ना, यहाँ केहू बा ना, यहाँ खाली मेहरारू मेहरारू हैं, मर्द केहू बा ना है। घर में का करे तू घुघुट काढ़े हरदम बैठी रहत हूँ? हमरे सब जब आई त घुघुट ना काढ़ा करे। उघार दे घुघुट, देखाई दे अपन मुँहा। अरे तोहार जेठान है ना आई हैं तोहे देखे। हे अम्मा, हमार माई कहे बा, जबले परम बाबा के दर्शन न कइलहू, तबले आपन मुँह केहू मत दिखायू। ऐ कहो काकी, तोहरे पतोहिया का वजिया त जैसे भारी भरकम लागत बा। ऐसे बहिनी कौनो मनसेधू बोलत हुई। जा दखिनहा बहिनी, तू त गजब बात किहू। ए देखत बाहू सर्दी के मौसम चलत बा, हमरे पतोहिया का जने जुकाम पकड़े हुए। का बताई बहिनी, ई त काकी के पतोहिया त हमें बड़ी अजीब लागत है। के दुलहिनी से एकदम अलग देखात बा ई त। अरे दुलहिन शर्मा ना, हम ही तोहरे बगलिए के हई, सग्गे तोहार पटीदार है, तोहार जेठान लागित है। ओदे बहिनी, हमरे सबका आना जाना लगा रहत है, त हमरे सबसे का शर्मात हो? घुघटवा उठावा, देख ले मुँहा, अपन मुँह देखौनी उखौनी दे दी, फिर जाई अपने घरे। नाही दीदी, हमार अम्मा कहे हैं, जबले बरम बाबा के दर्शन न कइलू, तबले मुँह जिन दिखाओ केहू के। अरे बहिनी, ई कवन रिवाज हो तोहरे यहाँ का? हमरे सब के यहाँ ऐस नाई होत। लेकिन हमरे सब के यहाँ ऐसे ही होत है, चाहे जेकर दुलहिन आवे, बिना बरम बाबा के दर्शन केहे मुँह देखौनी नाई होते। चला दखिनहा बहिनी, रहे दे अबे, अबे तो रहबे करही ना एक डेढ़ महीना। कहीं अपन दर्शन वर्शन कइके लौट जइहीं, तब हुई लागे अपन देखत जाओ। अच्छा ला काकी, हमार 20 रुपया लिखाई दे, अब बाद में फिर कबो आउब तो देखब दुलहिन। त बहिनी दखिनहा के देवरे के शादी पड़ी रही, 151 रुपया देहे रहे। अरे दखिनहा त बहिनी हमें 20 रुपया खाली थिमावत बा। अरे ला काकी ला, लिखवाई दे मुँह देखइया पर्चवा में। कहो दखिनहा बहिनी, तोहरे देवरे के बियाह पड़ा रहा त हम 151 रुपया देहे रहे, तू बहिनी खाली हमरे के 20 रुपया थमावत हऊ। ए काकी, हमरे त एक्कई जने रहन, तोहरे त अबे चार छह जने बाहन ना। 20-20 रुपया दे देब सब जने के त पूरा न होइ जाए। आई देखू बहिनी, जितना देहे है उतना ही देइहैं, 10-20 बढ़ाए के नाहीं दे सकतीन। अच्छा काकी, पैसवा दे दुलहिनिया के और चला हमें लड्डू वड्डू दे, हम जाई। अरे दखिनहा बहिनी, जब दोबारा देखे अबू दुलहिनिया तब वही लागे लड्डू वड्डू लेके जायू। अच्छा ठीक बा काकी, जब लड्डू वड्डू ना देबू त हम जात हई। हाँ हाँ, जा बहिनी जा। धइला दुलहिन धइला, ई तहाँ मुँह देखउआ है। अरे मोरे माई हो, बुढ़िया गई जाना जीव बचा हमार, नहीं तो बहिनी आज हम गए रहे काम से। वैसे भी बहिनी यहाँ गाँव के मेहरारू बड़ी कंजूस बाहिन, केहू बहिनी 10 रुपया, केहू 20 रुपया, केहू 50 रुपया, 50 रुपया से ऊपर केहू नाई देब बहिनी मुँह देखउआ। तो सोचे रहे बहिनी करेरे नेग चार मिले, अपन दबाई के धई लेबे खूब करेरे, लेकिन हियाँ तो बहिनी 1 रुपया नाई जैसे मिलत बा। जनी यही माई लोगी वैसे 10, 20, 50 पकड़ा के चल देही। ए नहीं तो हो जीव जर जात है। खैर चला बहिनी, कौनो बात नाई ना, जौने मिलत तौने सही। अबहीं तक त बहिनी कुल राज छुपाए चली आवत है, लेकिन ऐसे हम कतना दिन ला छुपाइब? कहियो न कहियो त हमार पोलिया खुलबे करे। ये पोल खुल गए बहिनी, वही यहाँ घर में हमार ठिकाना नाई न। माँ मनसेधुओ खदेड़ दे और बुढ़ियो खदेड़ दे मार के। लेकिन बहिनी, यहाँ घरे से जाए से पहिले हमें कौनो व्यवस्था बनाए के पड़ी अपने ताई। चला बूढ़ा, जल्दी, हम मुँह देखावे न करब केहू के, त का तू जनबे करबू। और वो मरेला हऊ, चिरमिरखिया हऊ, न वो जिंदगी में कभो नौलखा हार लेके अइहीं और न हमार मुँह कभो देख पइहीं। अरे बहिनी, पूरी जिंदगी उनका बीत जाए नौलखा हार गड़वात गड़वात, वो का हमार मुँह देखिहैं? न वो हार लेके अइहैं, न वो हमार मुँह देखिहैं। भाई, नई नई आई है बहिनी, टहल करे के भाई बूढ़ा कहबे न करिहैं। चलत हई तान के सोउब रजाई ओढ़ के, अपन बूढ़ा वहीं करैं। आहा, का आनंद आवत बा, अब मजे से ससुरे में राज करी। अब बतावा ला, जैसे नोखे के नहीं एक ठे पतोहू आई बा। मुँहै ना देखाइन बहिनी, तोने के मारा हम हफ्ता 10 दिन बाद गए हैं कि जाबे अपन आराम से बैठ के निधड़क देखब। का पाए बा, का नाई पाए बा, कैसन मुँह बा, का पहिने ओढ़े बा। किन हो देखल बहिनी, मुँहै नाई देखाएस। तोने पे बूढ़ा कहथिन बादी में चली आओ, देख लियो। के जाए बहिनी, जब मुँहै नहीं देखाथिन, के जाए दौड़ दौड़ उनके दुआरे। अरे का भा दखिनहा बहिनी, का होई गे? मार बरबरात चली जाती है। अरे ललका जिज्जी, गए रहे हुए बूढ़ा के पतोहिया के देखे। तो बहिनी का भा देखियो, केस बा बूढ़ा के पतोहिया? हेन तो बड़ी मोट टाट, बड़ी लंबी चौड़ी लागत रही हो। अरे ललका बहिनी, मारे सौखे गए रहे बूढ़ा के पतोह देखे और 151 रुपया लेके गए रहे, सोचे कि बस मुँह देखब तो दे देबे। अन हो देखल बहिनी, मुँहै नाई देखाएस। का कहू बहिनी, मुँहै नाई देखाएस? हाँ ललका जिज्जी, कहत है कि बरम बाबा के दर्शन कइले तब देखाउब मुँह। ए मोरे बहिनी, ई कहाँ के रीति रिवाज है दादा? बरम बाबा के दर्शन करे तब मुँह देखावे। अरे दखिनहा बहिनी, हफ्ता 10 दिन तो होई गे बूढ़ा के पतोहिया के आए, तो नाई मुँह देखाएस? ए ललका बहिनी, मुँह नाई पोंछ देखाएस, बल्कि और घूघट काढ़ ले देखेस त। हाँ, अच्छा हे दखिनहा बहिनी, बोलत बोलत रही दुलहिनिया कि नाई? ऊँग त नाई बा बहिनी? ए बहिनी, का बताई तोसे, बोली त, लेकिन ऐसे बोले जैसे कौनो मरद बोला है, ओकर अवजिया जैसे मर्दाना लागत है। आय! तू का ना बहिनी, एकदम चैला फार बोली, मनसेधू ओकरे आगे फेल बाटन जैसे। का जिज्जी का बताई, हमें तो कुछ गड़बड़ लागत बाटे, जैसे सबके नॉर्मल मेहरारू बाहिन, पतोहू बाहिन, वैसन नहीं बा है, कुछ अलगे बा है। अरे दखिनहा बहिनी, हमहू बूढ़ा पतोहिए देखे जात रहे। अरे ललका बहिनी, हम तो कहत हई लौट चला, जब अपन मुँह न देखाए हो तो उनके दुआरे जाए कौन फायदा बा? अरे का बताई ललका जिज्जी, हमहू 151 रुपया ले गए रहे, लौटा के लेके चली आए। जब दुलहिन देखब तब देब, हाँ नहीं तो। तो कहत हई ललका जिज्जी लौट चला, जाओ ना, जाए वैसे कौनो फायदा नहीं बा। अरे बहिनी, अब इतना दूरी आई ही राही में, अब का लौट जाए, अब चली जाए उनके घर में, जाए मिल ले बूढ़े से। हाँ, तब ललका जिज्जी, जब तोहार मनई कहा तो जा टहरी आवा। तो बहिनी दोबारा मुँह देखे ओखे न जावे, हैं, नहीं तो हो। 2-3 महीना बाद खुदे बहरे भीतर निकले लगे, गोरुआरी बछुआरी करे, पानी सानी भरे। ते मुँह देखाए अपन। ए करेठा वैसे हइये हिन कोइला यस, नाते बूढ़ा देखाए न होई, का जाने हमरे पतोहिया के टोना न मारी दे। हम हई बहिनी गोरी चिट्टी एकदम सुंदर के हई, के तो बूढ़ा देखौबे करिहे अपन पतोहिया। बरस देखे में तो एकदम हट्टी कट्टी, एकदम तंदुरुस्त लागत रही, चिकन मुक्कन। ई देखी आज ओकर मुँहा कैसन बा। हथवा गोड़वा इतना सुंदर बा, गोरहर गोरहर, त मुँहो नीक होए। काकी, ए काकी। का या ललका बहिनी? अरे काकी, ये सैती पतोहिया के हाथे बना बनावा खात हऊ आइटम। देखत है इन्हन बीच में एकदम चिकनान चली जात हऊ बुढ़ौती में। ए बहिनी, काहे ना चिकनान चली जाई? हमार पतोहिया इतना नीक नीक बने बने देत है, खाइत है त चिकनाब ना। तोहरे बड़ी जलन होत बा का? अरे नाई काकी, हमरे काहे जलन होई? ई कहत है कबो हमहू सबे के अपने पतोहिया के हथवा खियाई देतू, पकौड़ी उकौड़ी चाय वाय बनवाई के। अरे बहिनी, काहे ना खियाउब? अब कहियो प्रोग्राम रखी त वही दिन बुलाई सबके। हे ललका बहिनी, आवा बैठा। तो बतावा ललका बहिनी, केस बहरियानू है? अरे काकी, आई है तोहार पतोहिया देखे। अरे बहिनी ललका, आज तू मौका पाओ हमार पतोहिया देखे के? हमरे पतोहिया के आए 10-15 रोज होई गवा। का बताई काकी, चली गई रहे हम नेवते। कलिया आए संजवा की, तो हम कहे कि आज जाए काकी दुलहिनिया देखे आए, तो वही लागे अपन टहल करी। चला काकी, दिखाए दे अपन पतोहिया, जौन नेग चार देवे के बा, हम दे लेके छुट्टी करी। हे ललका बहिनी, तोसे का छुपाई, हमार दुलहिनिया ना मनता माने बा कि जब ले बरम बाबा के दर्शन न कैले, तब ले केहू के मुँह आपन न दिखाई। अरे मोरे मैया हो, आई कहो बूढ़ा, ई कहिया से रिवाज निकाल दहु तू कि बरम बाबा के दर्शन करे दुलहिन तबे मुँह देखावे? अरे बहिनी, हम नाई निकाले हैं, दुलहिनिया के नैहरवा वाले निकाले हैं। ना, ना, उनकर माई कहे हैं कि जब ले बरम बाबा के दर्शन न कैलू, तब ले आपन मुँह दिखाऊ ना बिटिया केहू के। त यही के मारी अब केहू के अब मुँह नाई दिखाए है अपने पतोहिया के। अरे काकी, दर्शन न फर्शन, अतना दिन होई गयो उन्हें आए के रहत हन, त चला हमें दिखाए दे मुँह, मौके से आई है, जल्दी मौका न पाऊ आवे के। सब अकाज कह के आए हैं, देखे तोहार पतोह। ते अबे जब ना जाबे त काकी कहीं ललका अउबन की नमा पतोहिया देखे। अबे आई है त कहत हो कि बरम बाबा के दर्शन कर लेही तब देखइहैं। चला काकी हमें दिखाई दे तिनची भरे के उहे मुँहा, फिर हम एकरे बाद चली जाई। नाई मानत हो बहिनी त चला वैसे दिखाई दे दूरिये से, लेकिन हम बतावत है कि मुँहा ना दिखाए हो। अरे बूढ़ा, जब मुँहा ना दिखाई त का दिखाई जाए? वैसे तो हम देखे रहे वो दिना। ऊपर ऐसे वैसे तो देखे रहे, लंबी चौड़ी हट्टी कट्टी बा मर्दवन खान। बुरा ना मानू काकी, हमें तोहर पतोहिया बड़ा अलग देखात है। हमें तो लागत है जैसे कौनो मर्दे उर्दे के देह है। अरे ललका बहिनी, हमार पतोहिया खाते पीते खानदान का हवे, ऐसे वैसे थोड़ू बाटे कि मरलही अस रहे। तनिका जबरदंग पतोह रहे चाहे, तने घर का काम काज हड़बड़ हड़बड़ कइके धई दे। अच्छा तो बूढ़ा मुँह न देखाबू दुल्हनिया के? अरे बहिनी, अब कहत त है, बरम बाबा के दर्शन कइले तबे मुँह देखाए। हम तो यही कहत रहे, बूढ़ा मुँह देखउआ खउआ लइके आए रहे, चल तू रच के देखाए दे, तू देख ले, अपन दे दे, त हमहू पाई छुट्टी। अरे बहिनी, मुँह देखउआ लिया आई हो तो दे दे, बदिया में अपन मुँह देख लिहू। आई कहो बूढ़ा, जब हमार देवरनिया आई रही तब तक खूब उलट पलट के ऊपर नीचे आगे पीछे देखत रहू रेउछ रेउछ। गोड़वा अस बा, पेटवा अस बा, मुँहा अस बा, नेकुरवा टेढ़ बा, बाकुर बा, पेटवा निकला बा, का कैसे कुल पूरा छानबीन करत रहू। और अपन पतोह देखावे के बारी आई तो ओकर मुँहे न देखावत हऊ। जब बहिनी मुँहे न देखाबू दुलहिनी के तो केस मुँह देखाउआ? देखा बूढ़ा, जब दुलहिनी के मुँह देखाबू तबे हम मुँह देखाई देब। हे नहीं तो हो, बड़की पतोहिया वाली भई हईन। मारे नखरा में पतोहिए नहीं देखावत हईन। से लागत इनका पतोहिया, पतोहिया नहीं हुए, कोनो इंदर का परी हुए, इंग्लैंड से लंदन से आई बा। छे बूढ़ा, दुलहिनिया देखावा चाहे मत देखावा, लियावा पाहुर ओहुर दा हम लेके जाई। अरे बहिनी, 10-15 दिन होई गे दुलहिनिया के आए, अबे तोहे लड्डू पाहुर धरे बा? सब चूकी गए बहिनी, सब दे लेके छुट्टी कइ देहे। कहो बूढ़ा, तू जानत नाई रहू कि ललका वही दुलहिनिया देखे तो नहुक देवे के परे? हमार हिस्सा काहे सबके दे दू? हमार हिस्सा तो बचा के रखे चाहत रहा ना। का करी बहिनी, इतना मनई रोज आवत हन, जात हन, सबके लेत देत हमें ध्यान ही नाई रहा कि तू अबहीं आए नाई रहू। अच्छा, बड़ी चालाक हो तू बूढ़ा। हमरे यहाँ दुलहिन आए रहे त पूरा झबियो बटोर के लई चली आए रहे। तोहरे हमरे ताई एक दू ठे लड्डुइयो नाई जुहात बा। अच्छा ठीक बा, लड्डुइयो ना बा त कम से कम ढुड़िए लेके आवा। घरे बाहर जो पहुँचे चार ठे लड़कियाँ घेर लेही, कही मम्मी दुलहिन देख के आज पाहुर लेके आवत हुए। ना लड्डुइयो त कम से कम ढुड़िए पकड़ाई दे। अरे ललका बहिनी का बताई, ढूढ़ी ते आई रही एक टोकरी, लेकिन ओहमे किरौना लाग गया रहा, डाल दिया कुल भैंसी गोरू के। लिया बहिनी, ये मनई खाए के ना पावे, ये भैंसी गोरू के डाल दिहिन। चला तब फिर ठीक बा बूढ़ा, जैसे तू करत हौ ना वैसे हमहू करब, हैं नहीं ते। ए देखो बहिनी, ना तो दुलहिने देखाई, ना तो चार ठे हाथ में लड्डुइये धरिन कि हाँ लेते जा लड़कनों को अपने दे दे, जीभी पे धइ लेही। ए बड़ी चंठ यही बूढ़ा, ऐसे ना जाना इनका। हमरे सबके यहाँ बियाह शादी पड़े तो भक्तवाने मठ मंगरा के दिन से सब टूट पड़ी हैं, लड़का सियान बूढ़ ढेल सब। हाँ, और बहिनी दू टाइम तीन टाइम खाबो करी और परोसवो लेके आई है। हमार मीठा गजा रहत बहिनी, आगे आगे कूदी रहत हिन खाए के ताई। कहे विश्वास न परे बहिनी, अबे अगले महीना में हमरे देवर के बियाह रहा, बचा रहा एक डेगला रसगुल्ला। बूढ़ा खूब बड़ा के भगोना लेके गइन और एक भगोना रसगुल्ला भर के लेके आए रहिन हैं। अपने के दैया देखत हो बहिनी, दू ठे लड्डुइयो ना इनके आटा जुहात बा कि हमके दे दें। आहे रे बूढ़ा, तोहरे लड्डू ढूढ़ी में आग लागे, खाए लो ही अपन लड्डू ढूढ़ी। खाए खाए में बुढ़ौती में खूब मोटा, चौदरा के चाण होई जा, उठ बैठ ना पावा। हैं, नहीं तो हो। हाँ? का बताई बहिनी, पूरे गांव के मेहरारू दुलहिन देखे आइन, सबके हम लौटाई दिहा। टोला परोस के कुल मेहरारू आवत हइन, सबके लौटाई देत है ऐसे। हमार सखी सहेली जतना रहिन, उन्हों सबके लौटाई दिहा ऐसे। केहू के अपने पतोहू के मुँह नाई देखाए। और बहिनी सब जनी रिसिया आई गइन कि बूढ़ा ते आपन पतोहियन देखावत हइन। लेकिन बहिनी इन्हें सबे से हम कैसे बताई कि दुलहिनिया के मुँह तबे हम ही नाई देखे है। ऐ होए बहिनी, जब दुलहिनिया मनता माने बा कि बरम बाबा के जबला दर्शन न करब तबला मुँह न देखाइब, त का हम अब जोर जबरदस्ती ओसे करी? टोला परोस के मेहरारू तो होवे करत हिन जलनखोर। अम्मा, ए अम्मा। का या दुलहिन, अउ काहे तू बहरवा निकली आऊ? अरे दुलहिन, अबे तू भीतरे ही रहा करे, बहरे टहल हम कई लेबे। अरे ते अम्मा का भवा, अब हम अकेले ही हई त घरे से लेके बहरे न करबे त के करे? अकेले तू इतना दिन से करत यह त कितना करबू? अब हमें करे धरे दे अम्मा। अरे वाह, कतनी नगद पतोह हम पाए हैं, ऐसे पतोह हम चाहते ही रहे। अच्छा हे अम्मा, मुड़वा हेरिया करा, तेल ठोक के तोहर बरवा बांध देई। मुड़वा पिरात बा अम्मा, लियावा दबाई देई। अरे बहिनी, अतनी नीक पतोह पाई के तो हम एकदम धन्य होई गएन। चला बहिनी, अब घर दुआर संभारे वाली पतोह आई गई, अभी जिम्मेदारी से हम एकदम छुट्टी पाएन। लियावा अम्मा, आज तोहर डिजाइन वाला बार बांध देई। अरे दुलहिन, अबे ये देखा तो बार सार झार के बांध के बैठे है, देखत नाई बाहू तो दू ठे रबड़ लगाए है। अच्छा ठीक बा अम्मा, आज तो बांध लिहे हो आपन बार, लेकिन भियान से मत बांधू। हाँ, भियान से हम ही बांधब तोहार बार। अच्छा ठीक बा दुलहिन। हे अम्मा, नहाए के तू अपन धोतिया छाटा ना करा, हम छाट देब। पतोहू के रहत बे तू चलबू कपड़ा छाटबू? अरे वाह रे हमार पतोहिया, जुग जुग जिए। अरे अम्मा हो, अब तू ज्यादा काम उम ना किहा करा, अब तू बैठ के खाली आराम किहा करा। जौन तोहार खाए पिए के मन करे बताई देवा करा हमसे, हम बनाई के दे दिया करब। हम आई गई है अम्मा, हम टहल करब, अब खाली तू आराम कर। अरे वाह बहिनी, जैसन पतोह हम चाहत रहे वैसे पतोह भगवान हमें दे देहन। अब तो बहिनी ललकी दखिनाही जर के और कोयला हो जइहैं। चला ठीक बा बहिनी, जे जरत बा तू ही जर के आपन कोयला होए। ए नहीं त बहिनी, अतनी करतबी पतोह हमके मिली, वतना हमें मानत जानत है ना, कुल काम धंधा बहरे ला भीतर ला कइ लेत है, त हमें ई तिजोरी चाबी लेके टहरे का जरूरत बा? हले ला दुलहिन तिजोरी चाबी, आज से आपन घर दुआर मलिकाना सब संभारे। अरे नाही अम्मा, अबे हमें तिजोरी के चाबी ना दा, अबे तू धरे रहा, एके हम का करबे? ए दुलहिन, अतना दिन ला हम बहुत घर दुआर सिरजे बनाए, तू आई गई हो, अब तू अपन सिरजे और जोगवा। ला चाबी पकड़ा, हम हमेशा खेते बारी में रही थे, अपन जहाँ जरूरत लागे जेके अपन चाबी साबी दे दिया करू अपन। ठीक बा अम्मा, जब इतना कहत हऊ तो फिर लियावा। दुलहिन तू आई गई, अपन घर गिरस्ती संभाल लिहू, ये जान ला हम पाइ गए सब टेंशन से छुट्टी। हाँ अम्मा, अब तू टेंशन ना लिहू, अब हम आइ गए ना, एकदम सब सपाचट कइ देब। हाँ? अरे अम्मा, हमार कहे मतलब हम एकदम सब संभाल ही लेब। हाँ, साफ सफाई, घर दुआर एकदम चमकाए देब। अच्छा दुलहिन, हम तो दूसरे कुछ समझ ले रहन। बतावा ला, तनी नीक के सुंदर के हमार पतोह बा है, और ललकी दखिनहा भतार काटिन कहत रहिन कि तोहार पतोहिया कुछ दूसरे मेर का देखात है, दूसरे खान लागत है। ए पतोह के ना इतना नीक कि गाँव भर में पतोह ऐसे नहीं हैं, पद गई हैं सब जनी बड़की। अच्छा हे दुलहिन, हम जाते खेते, अपन घर दुआर देखियो। ठीक बा अम्मा, जा एकदम निधड़के, आऊ एकदम संझा ला। जा बूढ़ा जा, यही कुल के त हम इंतजार करत रहन। बुढ़ंचा नहीं त बुढ़ंचा सोचत है हमार पतोहिया बड़ी नीक बा और खूब सेवा पानी करे, खूब हमार घर दुआर जिम्मेदारी संभारे। अब बूढ़ा ढोकरवा ना तोहार पकड़ के धई दबाई दी, ना तोहार घर धोवाई करत रहे त कौनो मतलब से की ओइसे। एक नाते त हम बुढ़िया के इतना सेवई करत रहे कि जौने बुढ़िया खुश होई तिजोरिया के चबिया हमें थिमाई दे। आखिर में बहिनी बुढ़िया थिमाए देहे चबिया। ऐसे भी बहिनी जौने दिन जान जाए हमार बुढ़िया हमार असलियत, वही दिन यह घरे में गोड़ न रखे दे, तुरंते भगाई दे। ऐसे पहिले बहिनी जितना माल पानी होई कुल बटोरी और लइके रफा दफा होइ जाई। कम बहिनी धना दौलतिया रहे त जहाँ रहब अपन बैठ के खाब त। भैया गए बहिनी खेते, अब लौटे संझा ला, चली जल्दी जल्दी आपन काम खतम कइके निकल ले हियाँ से। ओछिन्नो गाड़ू अबे तक नौलखा हार गढ़वावत हन, नौलखा हार गढ़वाए पहिन, वो हमार मुँह कबो देखिहैं। तेरे पहिले से हम रफा दफा होइ जाब। चला बहिनी, हमार काम होइ गया। बुढ़िया खूब सोने का जेवर पताई रखे रही, बढ़िया से गोड़वल मुड़वल जितना पहिन पाए बहिनी, कुल पहिन लिहे है। जौन कुल रहा बहिनी, पैसा कौड़ी कुल बटोर ले जात है। चलत है लइके कुल फरहार होइ जाओ, वैसे भी न रुक पाउब यहाँ घरा में, त का करे, रुकबे करी। ऐसे आपन व्यवस्था बनाए रहब बहिनी, त तबे ठीक बा। चली बहिनी, घरे के पीछे बसकोटी से होते हुए खेतारी खेतारी भाग जाई। बुढ़िया गई बा खेते, दुआरे के मोहारी कहीं निकली त अड़ोसिन पड़ोसिन केहू न केहू जरूरे देख लेत। ठीक मारी बहिनी, घरे के पिछवारे कहीं निकलत है, बसकोटी बसकोटी खेतवारी होत कहीं भाग जाबे। ते खेतारी खेतारी बहिनी डाँड़ पकड़ के पहुँच जाब अपने नैहरे। चला बहिनी, धीरे धीरे गाँव के बहरे आइ गए। अब यहाँ हमें के चिंता ही बा। थे गहना गुरिया जितना कुल पैसा कौड़ी बा, कुल ही अटैची में भरब और लेके होइ जाब फरहार। अरे हमरे मैया हो, ई त जैसे बूढ़ा के पतोहिया हवे। तो इतना सबेरे सबेरे बहिनी कहाँ जात बा जाड़ा पाला में? कुल इतना गहना गुरिया बक्सा लेहे हमार पैसा बा है और कुल अटैची कुल लादे बा है गहना गुरिया। अरे हमरे मैया रे मैया, एकरे भतार काटी के दाढ़ी मोछ जाम बाटे। अच्छा, अब माजरा हमें समझ में आए, तबे बूढ़ा अपन पतोहिया नाई देखावत रहन। ए हमरे मैया हो, ई दशा देख, इहे दुलहिन मिली रही बूढ़ा के। लेकिन हमरे ई नाई समझ में आवता, ई कुल गहनवा गुरियवा लेके जात कहाँ बा इतना सबेरे? ई बूढ़ा के जनाई नाई, अब्बे गई नो काम से। मेहररुआ बड़ी हरामी बा, जहाँ हमें देखत है वहीं पीछे पीछे पहुँच जात है। ले बहिनी, हाली से फरार होइ जाए हम, नाई त हमार पोल खुल जाए। अरे बूढ़ा, ए बूढ़ा काकी, बूढ़ा काकी हो हो। ए दखिनहा, कैसन भागत हो हो? का होइ गवा? ओ काहे मार बूढ़ा काकी चिल्लात हो? का हुआ? ए ललका जीजी, अरे ललका जीजी, गजब होइ गे हो। गजब होइ गे? अरे का गजब होइ गे दखिनहा बहिनी? ए ललका बहिनी, हम जात रहे खेते हुए बसकोटिया लगवा पहुँचे, तवन देखत ही बहिनी, बूढ़ा के पतोहिया मार एकदम लहंगा उहंगा पहिने, बैग वैग लिहे, गहना गुरिया मार लादे फाने और पैसा कौड़ी लिहे, का जानी कहाँ जात बा सौके रहे। ए मोरे बहिनी, रिसिया उसिया के भाग उग त नाई जात बाटे बूढ़ा पतोहिया? पानी पड़े जे बहिनी, वह दिन गए त मुँहे न देखाए ना, आज भागे जात उनकर पतोहिया। ए ललका जीजी, हाँ, एक बात तो और याद आएगी, ओकरे भतार काटी के दाढ़ी मोछ जाम बा है। आय, ई का कहत यह दखिनहा बहिनी? आ ललका जीजी, बूढ़ा पतोहिया के दाढ़ी मोछ जाम बा, हम अपने आँखी देखेन है। ए बहिनी, तबे मर्दवन खान ओकर देहिया लगते रहा। ए ललका जीजी, हमें तो लागत दाल में कुछ काला बा है, चला बूढ़ा से बताई नाई, तब तक आज गएन बूढ़ा काम से। ए बहिनी, जबला बूढ़ा बतावे जाबू, तबला उ लइके फरार होइ जाए। फरार होई ना जाए ललका जीजी, फरार होई गए। लेकिन चला बताई दिया जाए बूढ़ा के, नाई तो ये बाद में कहीं गाँव देश के मनई के लूट ले गवा। हाँ, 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 दखिनहा, चल, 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 बूढ़ा जल्दी बतावा जाए। बहुत लुकवावत रहीन आपन पतोह ना, देखावत नाई रहीन। अब ले बड़की पतोह वाली भरेन, सांझा रही। अरे मोरे बापा हो, अरे मोरे रमुआ हो, अरे मोरे बापा हो। चला भैया, कैसो कैसो कह के उधार बाड़ी ऋण कर्जा लइके अपने मेहरारू के ताई नौलखा हार गढ़वाए लिया है। आज भैया हम अपने मेहरारू के मुँह देखब, आज तो सुहाग रात मनाउब हम अपने दुलहिनी साथे। अरे मोरे बापा हो, अरे राम हो, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए ददाई। हमरे माई का होइ गया, इतना मार चिल्लाती बा? अरे माई का होइ गया, काहे इतना चिल्लात है तई? अरे बेटवा, अरे बेटवा, गजब होइ गया हो। का गजब होइ गया रे माई? साफ साफ बतौते काहे नाई? अरे बेटवा, कलिया तोर मेहरिया हमार बड़ी सेवा करत रही। हम फूल के एकदम घुघुरी होइ गए बेटवा। हम एकदम पगलेटे रहे, कुल तिजोरिया के चबिया ओके उठाए के दे दिया। अहो कहे ला दुलहिन, तू अब अपन घर दुआर समारा, सिरजा संवरा। भैया सुबेरे में हम आज चली गए खेते, और आए के देखा थे तो तिजोरी उजोरी कुल साफ बा, तो गहना गुरिया कुल खतम होइ गया। तो हमार मेहररुआ कहाँ बा माई? देखे से नाई हो, के चुराए ले गया? छिन्नी गाड़ू ले, ए भगवती गाड़ू, कुल तोहार मेहरिया लइके भाग गई। अरे बापा रे बापा, ऋण कर्जा उधार बाड़ी लइके नौलखा हार लइके आए, तो माने आज हमार मेहरारू भाग गए। भगवतू के लूटो, तहार नानी एक तक पूरा घर साफ करके लेके चली गई और ऊपर से तू उनके दाई नौलखा हार लेके आई है। ले है जा गाड़ू ले। अरे ए बूढ़ा ए, का तू बेटउआ के ऊपर गुस्सा उतारत हऊ? अरे काकी, तोहार पतोहिया तोहार कुल गहनवा वहनवा, पैसवा वैसवा लेके भाग गई। चुप रहो रे दखिनाही, जानत हन बूढ़ा कुल। देखा बूढ़ा, सारी गलती तोहार हौ, कौन जरूरत रहा तोहे ओके तिजोरी चाबी देवे के? और का ना झूठे कुल गुस्सा बेटवा के ऊपर उतारत हऊ है। गलती तो तोहरे हो बूढ़ा, बतावा ला, जब तोहे आपन मुंह नाई देखाया रही, तब्बो तू ओकरे ऊपर विश्वास कैले हो। टाइम ओके तिजोरी चाबी थमाई दिहू ओका। अरे ललका बहिनी, हम नाई जानत रहे, हम नाई जानत रहे इतना बड़ा धोखा हमें देई भतार काटी। अरे ना रो रे माई, ना रो, हम कमाई धमाई के फिर से तोरे खातिर झुलनी गढ़ाई देब। अरे हमार ललाऊ हो, ऐसे बढ़िया तोहार बियाह भई न भा, तबई ठीक रहा, कम से कम घर के धना बचा रहत। अरे ललका जीजी, अब मजा आई बूढ़ा के। हाँ, वो सैती तो अपन पतोह नहीं देखात रही हमरे सबके। नहीं, नहीं कि देखाई दे, कैसन बा, कैसन नाई दुल्हनिया। अपने सब देखे रही हुई तो थोड़ा बहुत दिमाग लगाए जाते। जब ऐसे छुपाए रही बूढ़ा अपने पतोह के, तो ऐसे बर्बाद होबे करी। हाँ, नहीं तो। अपनी ऐसी तैसी में जाई। चल रे दखिनाही, चली अपने घरे दुआरे, बूढ़ा ही रोवे चाहे गावे है, नहीं तो। हाँ, ललका जीजी, जैसन करनी वैसन भरनी। अरे मोरे माई हो, अरे मोरे बेटा हो, हम तो एकदम बर्बाद होइ गए। अरे मोरे रमवा हो। ए अगुआ भगवती लूट ले जाए ओके नदिया गाड़ा के, हैजा काटा के। अरे मोरे माई, हमके फंसाई देस, कुल जानत बूझत रहा लागत दहिजरा के पुतवा। मारे से हमार घरवा बर्बाद कइ के धई देस उछिन्ना गाड़ा। अरे मोरे माई हो, हमार कुल धन दौलत लूट के लेके चली गई भतार काटी।